योगी बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। योगी बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। बुलडोजर बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। बुलडोजर बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। टकला नेता जिंदाबाद। छेदी काका, पगलाइ गा हा का? योगी बाबा क तू टकला नेता कहत हा? बनवारी भइया, गलती होइ गए, जबनिया लड़खड़ाइ गए। जबान उबान न लड़खड़ाए छेदी काका, आपन जबान संभारे रहा। बुढ़ापा बा, सोच समझ के बोला, नाहीं त बुलडोजर बाबा क सरकार आइ गे बाय, तोहरे पिछवाड़े बुलडोजर चलवाइ देबै, जौन तोहार पिछवाड़ा ऊंच खाल बाय, सब सम होइ जाए। बनवारी भइया, गलती होइ गए, क्षमा कइ दिया। चला ठीक है छेदी काका, एक दाएं गलती किहा, तू आपन रहा, तुहें क्षमा किहन, लेकिन दोबारा गलती ना किहा। एका ना भुलाए कि तू बीजेपी के दफ्तर में बैठा हा। अगर दोबारा गलती करबा तो तोहार नाव छेदी से बदल के गेदी कइ दीन जाए। चुलबुल के पापा, हमें गेदी तो बड़ा नीक नाम लागत बा। योगी बाबा से कहि के छेदी काका के नाम बदलवाए के गेदी काका रखाए दिया। गेदी काका बड़ा अच्छा नाम बा, गोहरावे में बहुत मजा आए। अरे ए केदारन के गेदी काका। चुप रहा मोटका, ज्यादा खीस ना निपोरा, नाहीं त योगी बाबा से कहि के हम तोहरे नाम बदलवाए के मोटका छोटका रखाए दियबै। योगी बाबा के शपथ ग्रहण में आया हा त शांति के साथ बैठी रहा, ज्यादा शोरगुल ना करा। अब हम कुतु न बोलब। बनवारी भइया, बुलडोजर बाबा के शपथ ग्रहणवा कब शुरू होए? हमें का पता छेदी काका कि बाबा के शपथ ग्रहण के समारोह कब शुरू होए। अउर तो हमें अपन पंडवा बनवावे के रहा, वही विषय मंत्री जी से बात करे के रहा। एक टाइम बाबा के शपथ ग्रहण में चलाएन, बाकी हमें कौनो जानकारी थोरो बाय कि कब काव कैसे होए। चुलबुल के पापा, बाबा के शपथ समारोह में काव काव खाए के मिली, कुछ पता लगाया? मोटका, तुहें त हमेशा खाइन खाए पड़ी रहत है। पता ना तोहार कबो पेटो भरत है कि हमेशा खलिए रहत है। बनवारी भइया, मोटका भौजी के पेट बहुत बड़ा बाय, उ जल्दी से भरे ना आवत। चुप रहा पगौती कटऊ सुखऊ, नाहीं त अब तहार नकुनिया पकड़ के चढ़ी बैठब। कहियो हमें दुयाना कुछ खवाया कि कहते हा भौजी के पेट बहुत बड़ा बा, जल्दी से भरे ना आवत। अरे दादा रे, भौजी त हमरे ताव में आई गई। मोटका दीदी। का वा ललका बहिनी? दीदी, हमें कौनो आर गंजरी के हलवा महकत बाय। गंजरी के हलवा ललका बहिनी? हाँ दीदी, गंजरी के हलवा महकत बाय। बड़ी बढ़िया सुगंध आवत बा गंजरी के हलवा के। हमें लागत बाय कि बाबा के शपथ समारोह में गंजरी के हलवा बहरवा बटक शुरू होई ग बाय। चुलबुल के पापा। का वाय मोटका? कब्बे से यही दफ्तरवा में बैठा हा, जा थोड़ी बहरवा टहर घूमी आवा, हवा पानी ले लिया। हलवा हलवा बटत हो बहरवा, तो हमरे तीनों जनी के तान लेहे आवा। हमरे तीनों जनी बहुत भुखाई गए हई। तीनों जनी भुखाई गए हा मोटका, त काहे ना घर से खाए के आयु, जौन हियाँ तीनों जनी हलवा खाए के ताईं हाथ भरे के मुँह फैलाए हा। मुँह कहाँ फैलाए है चुलबुल के पापा? तू तो जवन बकतही करत है। अरे बाबा के शपथ समारोह मा बाबा के प्रसाद बटत बा, खाए लियब तो का पाप होइ जाए? बटत होए तब तो खाए लेबू भौजी, लेकिन अबहीं कहूँ कुछ बटते ना आए ना, केवल शपथ समारोह के तैयारी होत बा बस, बाकी सब मामला ठन ठन गोपाले है। अरे आग लागे ऐसे शपथ समारोह मा, सुबेरहिन से आए है, जय बोलत बोलत नारा लगावत लगावत हमार गटई सूखी गए और कहूँ एक लोटा पनियो पिए के ना मिला। दुलहिन, तू पानी पिए के चक्कर मा आहा, और हमें तो निकारे के जगह ना मिली। कब बस प्रेशर बना बा पकड़ के बैठा है। हेलो, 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 सभी दर्शकों से हमारा निवेदन है कि जो भाजपा के दफ्तर में बैठे हैं वो निकल कर बाहर चले आएं। बाबा का शपथ समारोह शुरू होने वाला है। बाबा के मंचों पर पहुंचकर बाबा का उत्साहवर्धन करें और बाबा का तालियों से स्वागत कर कर बाबा का दर्शन पाएं और अपने जीवन को धन्य बनाएं। नमस्कार, मैं इंस्पेक्टर पकौड़ा लाल। बनवारी भइया, जल्दी चला, बाबा के शपथ समारोह शुरू होए वाला बाय। छेदी काका, तुरंत चला, नाहीं त भीड़ जुटि जाए त बाबा के दर्शन मिला मुश्किल होइ जाए। योगी बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। योगी बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। बुलडोजर बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। बुलडोजर बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। योगी बाबा नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते। बाबा, हम मोटका होई, हम आपे क वोट दे रहेन है, और आप जौन बछौआ छोड़े हैं, वही बैठ के हम आपके खूब प्रचार करत रहेन है, आपके खूब जयकारा लगावत रहेन है। ठीक है भाई, ठीक है, मैं आपको पहचान रहा हूँ। मैं देश के हर एक नागरिक को पहचानता हूँ, हर एक हिंदू को पहचानता हूँ। आपने हमको वोट दिया था, बहुत अच्छी बात है। बाबा जी नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते, सबका एक साथ नमस्ते। बाबा, हमका पहचानता है कि नाय? हम छेदी होई, हमहू आपे क वोट दे रहेन है। चुनाव पीरियड मा हम चड्ढी पहिन के, चड्ढी में बेल्ट लगाई के, ओमन कमल लटकाई के आपके प्रचार करत रहेन है। हम बहुत मेहनत कही बाबा आपका जितावे मा, एकदम बुढ़ा के लत्ता होई गई, लेकिन जीव छोड़ के आपके प्रचार करत रहेन है। अरे छेदी गेदी भाई साहब, आपने हमारे लिए इतनी मेहनत की, मैं आपका आभार व्यक्त करता हूँ। मैं हर एक हिंदू का कर्जदार हूँ। हमको हर व्यक्ति ने वोट दिया था, पूरे भारतवासी ने हमको वोट दिया। दो चार पाकिस्तानी भी थे जिन्होंने हमको वोट दिया। मैं सबका वोट लेके जीता हूँ और सबको पहचान रहा हूँ। बाबा तो बहुत गजब मनई है हो, बाबा तो बहुत प्रेम भाव से बोलत है। बाबा गजब मनई हइये हैं, आखिर ऐसे ना बाबा का नाम बुलडोजर बाबा पड़ि गा बाय। बुलडोजर बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। बुलडोजर बाबा जिंदाबाद। जिंदाबाद भाई, जिंदाबाद। ये सारे बहुत बहचरिया मनई हैं। अब पता न कहाँ चला आए हैं बाबा के शपथ समारोह मा। हमें तो बिल्कुल कबड़िए लागत हैं। चुलबुल के पापा, काहे रुकि गया? और तेज तेज बाबा के जयकारा लगावा, बाबा शपथ ग्रहण करे जात हैं। योगी बाबा। रुका हो रुका, केतना जयकारा लगउबा तोहरे सब। योगी बाबा, जोगी बाबा, सोंगी बाबा, टोंगी बाबा, कुल मिलाए के एक्के बाबा हैं, केवल बुलडोजर बाबा। और जयकारा एक्के दाएं लागे, अब जयकारा ना लागे। तोहरे सब हियाँ जा, जा, जा देखा बहरे चाय समोसा बनी बाय, गंजरी क हलुआ बना बा, रैतुआ बना बाय, खा ढेकरा, जान लिया हम कुर्सी बैठ गएन। ठीक है बाबा जी, हमरे सब जात हई। का भा बाबा जी, काहे तउआई गया? कुर्सिया बैठे से पहले उन्हन मिला काहे भगाए दिया? अरे यार, जाए दिया उन्हन सारन का, बहुत बहचरिया मनई हैं। हमरे कब्बे सूसू लागी बाय, रोके खड़ा हई, उन्हन सारे मौका ही नाय दियत हैं। बाबा जी की जय, बाबा जी की जय लगाए हैं, एकदम कान खाए लेहे हैं। अब जाई हम पहले सूसू कइ के आई, एकरे बाद शपथ ग्रहण करब। बाबा का त भैया कुर्सी बैठे से पहले लंगोट गीलो होइगा, बैठे के बाद का होए?